चला वही मंगरुआ किहाँ का कहथिन देखा जाए, उससे सपोर्ट अपोर्ट मांगा जाए। और साहब मदद बस करत हर साल। तो चला। चला। कुछ विकास उकास करबे कि ना आपकी? रिचार्जो करा, 2 साल से कहत ही। लवा मंगरू भैया बैठा हैं, नहीं तो बतलावा जाए। अरे मंगरू भैया, जय राम। अरे प्रधान जी, जय राम, जय राम, जय राम। का प्रधान, कैसे? बस ऐसे घूमत टहरत, चुनाव के माहौल अहा चलत है, इनके चली देखी मंगरू भैया करत का वहाँ। कुछ ना है, ये बाल्टी साल्टी रही है, ठोकत पीटत है प्रधान जी। अरे यार, एका बहावा नहीं लैले है यार। हाँ। और का? अच्छा, कैसे आया? बस आए, हम कहे चली, चुनाव के माहौल है, जनता है यहाँ। हाँ। हम कहे चली, का कहते हैं, कभी मंगरू भैया थोड़ा अबकी जैसे हर साल मेहनत करते रहे, अबकी मेहनत कर रहे हैं। हाँ, बिल्कुल करब मेहनत। देखा, तोहरे पीछे बहुत मेहनत करित प्रधान जी। आप मेहनत तो करबे करत। तो अबकी फिर खड़ा है? हाँ। का करब्या यार, इतना लड़ के जीत के रुपया का करब्या प्रधान? अरे पैसवा धरे रहब, लड़किया बच्चा काम दे यार। जा यार, लड़के बच्चा तोहरे यहाँ नाही एक्को। अरे आज ना, यहाँ 4 साल बाद होइन जाई। एक काम करा। हाँ। अबकी तू परेशान जिन हो। हाँ। अबकी तोका ऑटो करब, ऑटो देवा में ना खूब मेहनत करब। ठीक है भाई। हाँ। हाँ। ले, और जानता है? हाँ। एक चीज और। हाँ। जान्या? हाँ भाई। अबकी तू परेशान जिन हो लड़किया बच्चा बिना। जैसे आओ प्रधान। अरे यार, जय राम भाई करो, जय राम। आइ गएन। जय राम। नमस्कार, नमस्कार। दोनों भाई जैसे तोहरे प्रधानी बरे जी तोड़ के मेहनत करित है। हाँ मंगरू भाई। वैसे जान ला कि लड़किया होए बरे जी तोड़ के मेहनत करब हम सब। हैं? एकदम। दोनों भाई जम के मेहनत करब। डट के। और देखे अबकी लड़किया होए। होवाए छोड़ब, होवाए के। हाँ। चुनाव प्रचार करते सारे का कहा थे, कुछ समझ में आवत है? अरे यार राजू, तोहरे पीछे दौड़त है कि ना? पीछे दौड़त है, ओका मेहनत करित है कि ना करित? करत है। मेहनती यही कि ना हम सब? मेहनती है तो हम देखित है। तो फिर जहाँ हम सब जुट जाए, जान लग सार पाथर रहे तो हेराई जाए। होए, होए लड़की अबकी होई हम सब पत्थरे पे दूब जमा जाए, तू प्यार का देलक बात करे है। चला तोहार से एक आशीर्वाद रहे, होई जाए। हाँ, चिंता ना करा, अबकी जितब्या। बस तोहार से एक आशीर्वाद चाहिए। हाँ, बस आपन आशीर्वाद बनाए रहा, अब विकासो करे जा दबाइ के यार प्रधान। विकास देखा था, कुल सोलर पैनल वैनल, कुल लाइट वाइट लगवा दी नहीं। अरे यार, सोलर पैनल से का होए, जब चोर आवत है तब बुत जात है। उ जानता, जौन हमारे सथवा रहत ना, हाँ। उ सार का अगर कॉलोनी बारे सब पैसा दे दी नहीं सार, पता ना देहे बा कि ना दे पाया कि नहीं। अबे हम कुछ ना पाए ही, लेकिन तोहार मेहनत करब और तोहार जितना रुपया बा, हाँ। एको तोहार दूसरे के लगे जब ले जइहें तोहरे लड़किया बच्चा। हम दोनों भाई एका परण कइले ही कि अबकी तोहरे घरे गदेला खेले। ठीक है भाई, जैसे तो आप निकासन करे, धूमधाम से निकासन मनाया। अब बीसीआर लगवाया प्रधान फिर। बीसीआर का बे, तब मार्केटा लगाऊ। ना, बीसीआर। बीसीआर लगवा दे, मजा आ जाए। हाँ। चलो, बीसीआर लगवाओ। ठीक है। ठीक है। हाँ। बैठबे कि और कहूँ जाबे? नहीं, नहीं, लगा रहे मंगरू भाई, लगा हमके चली सहेज दे। बतला ले, बैठे। बैठा। अरे प्रधान जी, मलकिनियन के का हाल है तोहरे दूनों? हाल चाल ठीक है भैया, घर ही रहा थी दूनों। कहो, इनके दुई मलकिनिया हैं? और का? अरे यार, दुई ठी यहाँ, दुइये ठौर के चक्कर में तो एक्को के ना हवा पाए सी। तो तोका डबल मेहनत पड़ जाएगी। अरे तो का, एक ठे तू देखे, एक ठी हम। आ इनका अब की, इनके घरे छेव लगाए देहा लड़किया के। ठीक है। अब मेहनत जम के करा। ठीक बा। आप जैसे एमा करत है भाई, वैसे ओहम करा जाए मेहनत। हाँ, हाँ, प्रधान है ना, आगे बढ़े। इनका मान न तोड़ा जाए। नहीं। इनका निराश न करा जाए प्रधान का अपने। नहीं, प्रधान का आगे बढ़ावा जाए। हाँ। और वोटर बढ़े दो चार। और का, इन्हें घर में तो बढ़ जाइहैं। चलो, चलो, दूसरे के भरोसे कब ले रही हैं यार? हम तो गाँव के यही जनता ही, तो इनके भला न करबे, हमार तो भला करता, हम तो ही इनके भला कइ देबे। बिल्कुल, बिल्कुल। ना? ठीक। हाँ। का हो? हाँ प्रधान जी। बड़ा यार छेड़ी ओड़ी जिया है, का बात है? हाँ, बस ऐसे लेके पाल ली ना, हम कहे 2 रुपया मिला करे। हाँ। हाँ। एके का करबे? एका भरता बनवाऊ। हाँ। हाँ। के खाबे एका भरता? अब तू जब तोहरे अबकी गदेलवा होए मलकिन के, हाँ। तो हम भरता बनवा दीन जाए। अरे भरता ना प्रधान, जब निकसनवा करे तो आए खरीद ले है काठी। एक तो मंगरू भैया के जब मन कहे तब आप उठाए ले चला जावे यार। अरे हाँ, हाँ प्रधान जी। एक का सारे खिया दे, एकदम पोंके लाग बा साहब। एक ही ई भूसा, चारा खावे ना करे साला, हरदम एका काजुए बादाम खवाइत है। हैं? और का? काजू बादाम खियाइत है, और मूंगफली के दाना निकरत है, खर, खर, खर। हाँ। हाँ, अब मूंगफली की जरूरत है, अगर प्रधानी भूखी उखी रहे, तो आया सस्ते में दे देब। चला ठीक है। हाँ। का हो? जैसे मान ले निकसनो कसनो करब। हाँ, हाँ। ये तो मान ले तू, वो तो आपन खास आदमी है ये। अरे हम तो खास है ये ही। यार वैसे पकड़ब ले ले, चला, चला, बाद में अरे यार, कैसे पकड़ लेबा? अरे तो हम मालिक थोड़ो यार, एक मलकिनिया मालिक या की। अरे तो उनसे पूछ लेब यार। का उनसे पूछ लेबे? और का? बिना पैसे के छुए ना देंगे। अरे यार, ओसी ऐसे कहा जे ना, ऐसे खूंटिया ऐसे पकड़े, ऐसे गंड़िया में डाल दे तोहरे। हाँ। तो ओकर क्या है, बहुत। जानता है? अरे यार, इतना धाकड़ी है। फिर? अरे यार, ऐसे समझे यार, 10 ही पाले है, कितना बारी? तो भैया। हाँ प्रधान जी। और गांव देश का हाल चाल बा? एकदम बढ़िया, गांव देश का माहौल सही चलता, मेहनत करत ही, परेशान जिन हो। मेहनत पीछे जिन हटे, जितना पैसा लागे उतना दे दे, हम देख ले। और बतावा, का हाल चाल बा? और ठीक है, हम दोनों भाई एक बात यार पुछवइया ही तोसी बहुत दिन से। पूछा भैया, बेझिझक पूछा। गुस्साया जिन प्रधान। बिल्कुल न गुस्साब। पहिले जन्म में यार तू कौनो जानवर वानवर रहा का? जानवर? हाँ। यार, पहिले जन्म में हम जानी साला कौनो घोड़ा रहे। उहे तो यार, हम कही साला हमरे खसियो से तो गझिन तोहरे बार है। हाँ। हाँ यार, हम कही कौने रुसानी से निकरत हन प्रधान, मार जंगल से छोपे। कहो प्रधान। बता भैया। तू यार कोट वोट तो पहिरे आई, चड्डियो नीचो पहिरे आई, कैसे भाग जाए? नहीं यार, पहिने ही लंगोटा मारे ही की। नीचो तो कुछ पहिरे ना आया है। अब ना दिखा, देखा यार। अब कहीं कौनो चापे रास्तवा में गिराए के। नहीं यार। हाँ, पैजामा वही छूट गया हो। पैजामा ना, पैजामा आज मलकिनिया सब धुल के डाल दे रही, आज हमके ऐसे चला चले। हाँ, सही है। हवा लागे रखे। हाँ, निचो हवा लागत रहे। हाँ, हाँ। सही है, सही है। तो भैया, तनी सुरतिया बनाया यार। हाँ, हाँ, बस बनौते यही। बनवा। तो, अरे, का बा? अरे यार, हम चेक करत रहे कि सही है प्रधान जी कि नकली तो ना। अरे यार, चपराट है। बार है उनकी, काहे उचारा सरवा पगलान बा का बहिने से? नहीं, सब छेड़ी भेड़ी ज्यादा ध्यान देत है ना, वही तू समझ ले। हम कहे यार, का पता कुटकी सुटकी न परी में, वही देखत रहे। बरवा ढेर दिमाग है का वह भैया, सही सही बार आवे। अरे बार है तो हम कहे कुटकी न परी हो, किलना सिलना न लाग हो यार। हाँ, तोरी ना जैसे तू नहाते ना 6-6 महीने। तो हो प्रधान। हाँ भैया। वो खड़ा है मुन्नी ललवा। हाँ, मुन्नी ललवा खड़ा तो बा। साथ जीत न ले यार। अब तोहरे से ऊपर है। प्रचारवा हूँ बहुत तगड़ा चलता बा। हाँ, चलता है, सुने हम बहु। पैसा वैसे खर्चा करा, नहीं तो लुढ़क जाबे। पैसा के टेंशन जिन ले है। हाँ, दे दे 2-4-10 हजार। हाँ, पैसा दे देबे, वहीं बुलावत है, ओकर सारे ले रहे, ओकर दिन है, पैसो दे। अब देवाई दे सजो कि तई छिटवाई दी गौना में। हाँ, छिटवाई दे। नहीं तो फिर ऐसे लुढ़क जाबा, जो ना आधी चड्डी प्रधान जी, ये चश्मा दे देत्या। अरे यार, चश्मा घर बा ढेर लैले है यार। इहे हमका पसंद है। अब यार, एका जानत है, गर्मी के माहौल है, का कहते पहिन के लगाए के चला है, का कहते तनी के, का कहते न्यारा दिखा। हम तोहार प्रचार करे न जाब। अरे काहे भैया? ना, हम न जाब। अरे यार, चश्मा भी दे, तू हम जाब न प्रचार। अरे यार, ले चश्मा दे दे यार। हो प्रधान। अब चलब। चला, अब चला था तो। अरे बे, बैठ बे। रुक जा। हैं? उड़तिया, उड़तिया खाए ली, चली। खाए ला फिर चली। प्रधानी लड़त हा, वो हीरो बन के घूमे तू। अब देख ले इनके के कहे मनई। शौकीन है रक्षी भाई करवाई। बहुत चश्मा उश्मा शौकीन है। चला यार प्रधान, आओ चली यार। अरे आवे जब हूँ लौटवा का। चला जैसे माहौल रहे देखा जाए। हो? हाँ प्रधान। ये बता यार, तोका कहे सुरती बनवे खियाए, ऐसे तू हमार मेहनत करबे? अरे यार, तो हम खा चला आवा चली यार प्रधान। अरे बैठे यार, अरे बैठे। तो और यार हाल बुलाना। चश्मा पाई गए, बहुत तउआ था, कतो सेटिंग उटिंग है का देखावे जा? लागत बा सार उही के लायक है ये है। कब? हाँ? कतो देखावे जाता है का सेटिंग उटिंग? चला यार प्रधान, आओ चला। बैठे यार, ओका सारे के आवे दे दे, पैसवा देवा दे। चश्मा लेहा जिन लेकिन। पैसा ले ले, चश्मा दे दे। हाँ, 10-20 हजार दे दे। तो हाँ। मुन्नी लालो के यार बहुत तेज प्रचार चल रहा है। देखा था सारे का चश्मा पाए गया जैसे जनात हो गया सार दादा ही है कहूँ पे। बताओ तो रहे चश्मा जिंदगी चश्मा लगा लेते तो केहू कुछ समझत ना है। चला आओ चली यार प्रधान। अरे बैठा यार, तू तो यार हलबुलान है यार। अरे चला यार, भाई गाँव मनई सब चला जइहैं। यार हम गाँव से मिले थोड़ी आए। तो? हम तुम्हें से मिले आ रहे हैं। हमका न लिया चलबा गौना में? यार लिया चलब, शांति बनौबे तब। अरे यार, हमरे तोहरे जेबी में हाथ 400-500 वोट तो जेबिये में पड़ा, तबे दौड़ के आए हैं, ऐसे थोड़ो। यार चला ना, हम जेबिया फाड़ दऊ, ऑटो जाए निकर सब। पैसा ले के है तो काहे के कमवा खराब करत है? अरे यार, गाँव चले, हम जौने बरे कहत ही, अरे रुक चश्मा यार। लगाए यही चलें गाँव में। जानते तू काहे बिदा जानता हो? हाँ, हाँ। ये हमका लागत है झुंगुरो के मेहरारू फंसाए बा का, वही कहीं बार बार याद है हमका। तीनों, तीन चार बार हम देखी थे के साथ। वही तउआ तो वह भाई जाए बीते। हमहू के लागत है, सारा अपना लात जूता खाबो करे, वही साथे साथे हमहू के खवा। नाही, ओके मनइये बा ना। हाँ। गाय कमाए। अच्छा। तबे चश्मा पाए बस होता है, जाई देखाए आई। चलो ठीक है। जाया जिन मगर। चला यार प्रधान, झिंगुरखिया बहुत ओट है देवाई। अरे बैठा यार, जानता हो? हाँ। अब भाई ये तो उसी बतलात रहे ना। अब बताओ तही वही जाए भाग के। ई सार मारे इज्जतिया मार डुबो दे। वो चश्मो लाई ले तो भाई बैठे रहे। ये लाबे। बैठ, बैठ। बैठ। प्रधान, हमरे जेबी में जतना नोट बा, हम सब जेब फाड़ दो, वोट सब जाए निकर। चश्मा दे दिया। बैठ, चश्मा तोका दे, बैठ। बैठ अबे। ओका बोलाई सारे खून के। ऐसा करा प्रधान। हाँ। तो चश्मा दे दे, गौनो घुमाए दे। गौना में घुमा दी, सोचत ही सरवा आज यार पैसो वैसो उहे लेबा ना। हाँ, तो बुलाए ले ना एक बार। हम फोन करके बुलाए लेते हैं। सारे को। हे बे, हे प्रधान, कहीं देख, दुई जने दिखाते हैं। अरे, तो तू शीशा बा ना? हाँ? तू शीशा बा, दुई जने दिखावे। अरे, का हमरे मुँह ना मिल जाबे का? बैठे रहते रखते। हेलो, चौकेलाल। हाँ भैया। कहाँ बाटा? यही आई, बोला। अरे आवा यार, मंगरू खिया यार। आवत ही। आवा यार, पैसो वैसो लेहे आ, आवा, ओकर दई देहा सारे का। हाँ, ठीक है। हाँ, आवा। आवत ही। अरे सारे अखियन का हमरे देखा था। यार, ई चश्मा में देखत ही प्रधान। दे दे, चश्मा दे दे ओका। नहीं तो घुसुर जाए तोरे अखिया में। आवा, जल्दी आवा। आवत ही। हाँ, ले सारे रह के चश्मा में झाँकत है सारे उन्हीं के। देखत है प्रधान, देखत है का? प्रधान जी, जेबा में 500 नोट बा। जेबवा कहाँ बा तोहरे? अंदर है, अंदर, अंदर। का हमका तो ना दिखाता। अरे अंदर है जेब। जानता हो? हाँ। बेकरे पास 500 नोट बाटे। हाँ, तो का? सार का कहते, अगर ऊपर चढ़ के मूतू दे ना, अबहीं कौनो तबो चले। तबो चले। हमरो पास तो बा 500, 1000 हो। हाँ। चल। तू आवा मुड़वा बैठ गया। अरे नहीं, हम जानता ही। एकर देखा, हटावे की स्टाइल देखावत है कैसे। देखिया, ऐसी बढ़िया स्टाइल ना है, केहू जानत। एकर बीमारी में बुलावा रचे, तई जब ये ठंडी पड़ी है। चला यार प्रधान, आओ चली। अरे आवे देबे भाई, रास्तों में कावे हमका चाय समोसा खिया दे, कहाँ बा पैसो? अरे बुलाओ का सारे का। बुलाए तो सारे। बुलाओ रचे, जब ये में कुछ बा ना। चौकललवो सार बहुत हरामखोर है। इहो तोहरी के ना बज्जर छीने बा सार। चलो देखा, आवत है का बा? एक देखी तो। हाँ, आवत हाँ, बा। आवत बा। आवत दे, आवत दे। जब सथवा आए हैं, तो कहाँ चला गए हैं? अरे भौजी, फोन आ रहा, घरा चला गए हैं। तोहार प्रचार करे टहर टहर के, एक जगह भीड़ लाग रहा है। हाँ। वो लाग रही पिक्चर चलत रही है। हाँ। शीला की जवानी चलत रही है। हाँ, जैसे तोहार नाव न लेता ही मान बताए, तो ओकरे बाद गए हैं। हमका सब काड़े लागे, सब कूटे लागे, भागे फिर हम। सारे पक्का तू छिनराई करे होबे हुआँ। हुआँ जौन टिगुरिया है ना, ओकरे मेहरारू का नाम लीला पीला का नाम बा यार, तू तो जानत है ना। प्रधान, हमार गोड़ पिरात है यार। ला, आपन झोला झंडी ला पकड़ा, जहाँ तहाँ उन्होंने बताओ तो हमको खुदे पेला जाते कि तू पेलवाओ, हम क्यों जाते? सुन, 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 ए भैया, हियाँ, हियाँ, हियाँ। अब सुना। को पैसवा अब कैसे मिले? पैसवा सार देखी झोलवा में धरे होए सार। हाँ, एमेन झाँकत है। बैठा हुई। देख ली बात न्याय बैठे। हुआ। जानता भैया? हाँ। आप पैसो लाई चला, ओके पकड़ा सारे का। पैसा लाई गया। यार, ई साला है बहुत धोखेबाज, ई प्रधनवा। चूतिया बना के बैठाया है 1 घंटा से। नहीं यार, पैसा ले, बुलाओ का सारे कहाँ का? प्रधान, हे प्रधान। क्या वो पैसवा वैसवा देखा जुगाड़ कर मिल जाए, चाहे हम सब प्रचार में जुट जाए दोनों जने। पैसवा मिले यार, घबरा जिन, डेरा जिन, पैसवा हर साल ना देत रहे, इनसे पूछा। पता ना है, नहीं जाने। बिहान लाइके दे दे। हाँ, बिहान दे दे। हाँ। मगर ई सार दिखा गया जो ना बही के भाग के ना। बिहान पैसा दे दिबे ना? हाँ। हाँ? हाँ, बिहान पैसा देब। अब जा हमारे दुआरे से। फिर भगावता। हाँ, बिहान पैसा लेके आया तो चला प्रचार करब। ऐसे करब, मैं चश्मो दे। नहीं, बिहान पैसा लेके आया, जा। दुआरे से हमारे जा। तो है। हमका तो आ नियत सही ना 500 लागत वोट है। 500 वोट कहाँ धरे यहाँ? जेबा में। दिखावा हमका, जेबा दिखावा। चला, जब पैसवा देहा तो उहो देख लेहा, चला। चला, ठीक है।